कसो प्रधान? प्रधान! के है हो? हगा पहाड़ कइ दीन है। का यार प्रधान, तू हियाँ बैठा, इतना देर से बोलावत ही। हम कहत ही यार, बोलावत है, घरे बैठे होते, चला आया है हियाँ, हमका हगऊ पहाड़ कइ दीन है। अरे घरा घरे बैठा रहे, घरा वाले तोरे माई बताई ही कहीं कतो गा आँख बाहर। बाहर बैठा है यार, तू हियाँ का करे चला आया है? एक ही नोटिफिकेशन आया है। नोटिफिकेशन, नोटिस? हाँ, वो है। अरे देखा, लेके चला आवत ही। अरे यार, केस देखा यार, डबल मेहरारू वाला लफड़ा केस हो गया यार, देखा का है मैं। तो सबे यार। अरे यार बाबूलाल। का भा? तो बहुत तगड़ा लफड़ा होइ गया। अरे, पहले बतउबे यार, जौन बतावे का खोल बता, मतलब खुल के बतावा। ई जौन तू दुई मेहरारू रखे है ना, हाँ। एका के थाने में यार लिखाए दीन है एप्लीकेशन। मतलब कोनो गाँव वाले खोद दे हैं? खोदे हैं। हेमा जानता है? हाँ। तोहका उम्र कैद होइ सकत है, 20 लाख रुपया नहीं जुर्माना देक पड़ जाई भाई। का हो, उहे निहा दिया घरे में चमन्नी नहीं, हम 20 लाख देब कहाँ से यार? अब एका थोड़ी क्यों सोचे यार, अब एका तोहका देक पड़े। हम ई ना समझत ही, हम दुई मेहरारू रखे है, केकरे किड़ौना काटत है, जौन इतना का अथी हमका तकलीफ होता है। अब क्यों लिखाए दीन है भाई, अब हेमा ओकर नाम ना दीन है। तो कौनो एक उपचार नाई ना? एक उपचार? हाँ। दुई मेहरारू रखे है। एक काम कर बाबूलाल। हाँ। अबे हम ही रड़ुआ। हाँ। जौन तू दूसरकई मेहरारू लाया है, हाँ। ओका भेज दे, कुछ दिन हमरे लगे रहा है। तो आज दिमाग खराब है का प्रधान जी? का बोला था तू उल्टा सीधा ही? का उल्टा सीधा बोले? ले फिर जा, पे भोगा, पकड़ा। अरे यार, कुछ दिन हमरे लगे रही हैं, वैसे मेहरारू बन के ना रही हैं। हाँ। अरे, जब तक ये जांच पड़ताल होए ना, हाँ। तब तक हमरे लगा पड़ी रही हैं। हाँ। जब सब खतम होइए, तब पे लिए चला जाए यार तू। तो फिर हमका कुछ होए ना? का होए, कुछ न होए। मान ला कि वो बताए दिस कि तोहरे घरे यहाँ तो। के न बताए यार, तोहरे मेहरारू से कहवाए देब ना, बताए दे हमार पति है, हम बताए देब हमार मेहरारू बाटे। तो कई दिन तक तोहरे के यहाँ हम रखब भाई? अरे रखे रहा 2-3 महीना ना। तो 2-3 महीना बाद हम लेके लाओ अपने घरे फिर। लिया जाए, कौनो दिक्कत नहीं ना। अब ना भाई 20 लाख रुपये दे, और का बताई हम, जौन खेत बारी है वो सब बेचे। तो यार, ई कौन मतलब किताब में लिखा रहा है, अगर दुई मेहरारू जे रख ले, या तो ओका हटावे के पड़िए, नहीं 20 लाख जुर्माना होइए, सजा होइए। ई हमरे किताब में ना लिखा है, हाँ। जौन हमसे पूछत है। अब भाई करे है तो ओका भोगा तू। दुई मेहरारू ऐसे थोड़ी रख सकत है, खिया पहिना लेबे। नाही, पहले तो अपने आप पहले ही है, खिया लेब हम बहुत है यार, लेकिन बहुत ढेर दिन रखत है ने यार। ढेर दिन रखत है तो पैसा वाला रहत है। तोरे है चमन्नी? तो मतलब हम अपन जौन कई मेहरारू है, तोहरे किया कह दी तो हम बच गया भाई। बच गया बे। चलो ठीक है। छोटका, तोसे एक बात कहे चाहत ही। कहा। तोका हमार बात माने के पड़े। हाँ, मानब। जान ला, पूरा हमरे जिंदगी के सवाल है। बतिये का है, बतावा। तोका 3 महीना प्रधान के साथे रहे के है। हम न रहब उनके साथे। तार दिमाग खराब है? मेहरारू तहारे, उनके साथे हमका भेजता रहे खातिर। तोका हिम्मत कहते, हमरे जिंदगी के सवाल है, तोका रहे के पड़े। काहे खातिर ऐसे बोलता है, बतावा? अरे यार, देखत यार, नोटिस आ गया है। केथा के? जो हमरे दुई मेहरारू है ना, केहू खोद दे है। लेकिन हमरे त केहू ना खोदे है। अरे अब पगलो, तोहरे ना खोदे है, ओका बात ना करता ही हम। तब? मतलब हमरे जौन दुई मेहरारू है ना, केहू कीड़ा काटत रहा है, जान दिया? हाँ, वो कीड़ा काटत काटत ओके रहाइश ना भा। जो हमरे दुई मेहरारू है, ओका देख के उनके जलन होत रहिस है। ओकरे लिए लइयन का होते या उ दे दे हैं, दरखास्त दे दे हैं, नोटिस आया है। अच्छा। अगर हमरे साथे तू रहबू तो हमका 20 लाख भरे के पड़िए, नहीं मेहरारू छोड़े के पड़िए, घर वो सब कुड़किया आइए। लेकिन वो बहुत हरामी है, उनके साथे हम रह ना पाउब। हरामी का उनके साथे? तोका हम मार करे कहा था कि जाके मार करा कहा? तोका 3 महीना रहे के है बस वहाँ घरे। 3 महीने बाद फिर हियाँ आ जो, मामला शांत होइ जाए तो। हियाँ घर का जवाब देबा जब 3 महीने हुआँ रहब तो? एकर टेंशन लेब छोड़ दे तू, सिर्फ तोका जैसे जैसे कही वैसे करा बस तू। चला ठीक है, हम तोहर बात मानत ही, लेकिन सिर्फ हम 3 महीना रहब बस। बस 3 महीने की बात है, ओकरे बाद टेंशन ना है ना, नहीं दिक्कत होइए ढेर। हाँ ठीक है। चला घरे तैयारी बनाओ, चला जल्दी। जा निकल जा हमरे घरे, तोका बता देते, हियाँ रहे के ना है ना। जिन भगावा हमका। नाही, तोका हियाँ रहे के जरूरत ना है ना, हियाँ तुरंत निकल के जा, बताई, जहाँ मर्जी का तहाँ जा। का भाई इतना तेज बिगड़ा है हमरे बिटिया का? तहार बिटिया ऐसे न हैया है। का करे है हमार बिटिया? का करे है? बतलात है दूसरे से। का बिटिया? एस तो ना यहाँ हमार बिटिया जैसे तू कहत हा। बाती पूछा, हियाँ रहा ना, हमारे घर ना रहिए, बस हियाँ निकल जा, जा। तुरंत जा, लखा ना जा हियाँ से। तब इनके हाव भाव अलग रहते ही रहन है। ए, तू तो बोलू जी, तू चाहती नहीं है निकल जा हियाँ से, तो हाँ अकेले रहा ही फैलाए। हाँ। अब बोलू जिन ठीक बात ना, पर जात के महतारी चाहे इनका हुआ चाहे हमारा हुआ ना भाई, फिर ठीक ना हो, समझ ना। हमार सोने इस बिटिया, गाय इस बिटिया, कुछ जनबे ना करत, ए भगावा कहाँ। हाँ, गाय ऐसी है, जवन मर कहीं बिटियों का ना देखत या, हियाँ निकल बताई। हम ना जाबे। ना तो जाए पड़े, जा। ले ले बैग, तू जा। हमारे मम्मी का करे जइहें? जब तू न रहबू तो हियाँ तोरे अम्मा का करिए रह के? तुरंत निकला, हमका दे, जा निकला। अब हम सब केउ निकल के कहाँ जाब बिटिया? पकड़ा, जा, तुरंत जा, जा, निकला, जा। ये तू अच्छा ना करता तो कर। बहुत नहीं करते, जा। सीधा सीधा दाएं बाएं चली जा, जहाँ मर्जी का है। अम्मा हो। का बा बिट्टी? न हो तू जा घरे और हम फिर उहीं लौट के जाब। का बिट्टी, हमका भगावे के प्लान रहन का तोहार दोनों जने के? नाही अम्मा, इस बात ना है। का पता उनकर दो जने के प्लान होए, हम्मे भगावे तो। नाही, हमका ना लागत, हमका लागत है दामाद जी के काम रहन है कि हमका भगाए दे, अब फिर से तोहका बुलाए हो, इहे लागत बा हमका तो। ऐसन बात ना है। ओ दो जने ओसे प्लान करे हुइया हम्मे भगावे खातिर, तब ओसे ऐसन करेन है। चला ठीक है बिट्टी, हम जात ही, फोन ओन करत रहू, जैसे रहे बताऊ आए। हाँ ठीक है, तू जा। ठीक है, हम जात ही। अबे ताई, लेकिन हम जानत रहे तू हमका तनिको ना मयात है, लेकिन आज साबित कर दा हमका तू बहुत मयात है, उनका भगाई के जान ले। हमरे बहुत अच्छी नींद आए रात में। और मान ले फिर आई जिहत का करबे तू? सुनात है? एका निका का बा? इतनी देरी से हम कुछ कहत ही, तोहका कुछ सुनाबे ना भवा? अरे, तो हम ब्लूटूथ लगाए गाना सुनत रहे, का भा? ब्लूटूथ लगा गाना सुनता है ना, ला कुछ नहीं, पकड़ा। का भा बताबू? कुछ ना है, इतनी देरी से हम यहाँ कुछ कहत है, इनका सुनाते ना बाटे, ढील लेहे बाटे काने में। चलो, ये का ऊपर ले भरा। भरत है। ये आप प्रधान घर, यही तोका 3 महीना रहा है क्या, ठीक है? हाँ, ठीक है। जब मामला सही होइ जाए, फिर तोका लिया चलब। ठीक बा। का हो प्रधान? हाँ बाबूलाल। यार, आज तक जब तोहरे की यहाँ आवत रहे हैं, तो हमका पार्ले जी बिस्कुट दे, और आज मिठाई, नमकीन, बढ़िया उ लेके आया है। ई का बा, कौन मिठाई? ये दूध भुजिया है। हाँ तो? अरे, तो इनका बरे लाई ले। कहाँ? हम ना अरे, खाबे। ले खा तू ना, तू सर। अरे, तो धई दे ना तू। अरे, खवाए देता यार। नाही तो रहा दे यार, फिर। यार बाबूलाल, 3 महीना हमारी सेवा करे गया है यार। हाँ, और का बने, का करा ना? हाँ, तब? तो हम अपने हाथे खा लेब। का इनके हाथ में कोनो मैल लागा है का? ना, ना, हम अपने हाथे खा लेबे। ले बाबूलाल, पानी पिए ले, पी ले अपने हाथे। ले ले, कौन लेबू? प्रधान जी, अब हम आपन मेहरारू तोरे हवाले छोड़ देत ही। अब 3 महीना जान ले तुहिन अपने घरे रख्या। टेंशन जिन ले बाबूलाल, इनका जान ले हम अपने घरे में ना आए, अपने दिल में रखब। का? अरे मतलब दिल में रखब। चला ठीक है, अब हम जात है, ठीक है? ठीक है, जा टेंशन जिन ले। कौनो दिक्कत, कौनो समस्या रहे, फोन करू हमका। कहो। हैं? मतलब गाँव समस्या पूरा हम सुनी, तू इनका समस्या सुनबे, हम ना सुन सकी थे? अरे यार भैया, 3 महीने कैसो संभाल ले भाई, बस ठीक है ना? अरे हमरे मामलवा का होई? कौन मलवा? मलवा ना यार। हाँ? हमरे मामलवा जौन आया है ई। अरे नोटिसिया जौन पोरवा आया है एक। अच्छा, मामलवा? हाँ। अरे यार, 3 महीना में ठंडा है, ये देखा, इनके लिए चला जाए फिर तू। चला ठीक है। आएगी पतरका तू प्रधान के लगे, तोहरे लगे जात रहे, बहुत छटपटात रहे तू ना, तब तो ऐंठत रहे जैसे नागिन। हाँ, 3 महीना तो ओकरे बाद हम चली जाबे। 3 महीना तो बहुत है प्रधान खातिर, आओ चला। तू छोड़ा, हम चल सकी थी, चला। कहो बाबूलाल, रुका। का बा? इतनी रात की कहाँ जाता हो तू? काहे, मतलब हम रात में ना चल सकी, दिने दिन चल सकित का? नाही यार, इतनी रात की जाता हो, ई पूछत ही हम। अरे हम कतो जात होई काम से। जा। प्रधान, प्रधान। ओ प्रधान। के हो? हम। कहो बाबूलाल, इतना रात की कैसे? अरे यार भैया, प्रधान जी मेहरारू के बहुत याद आवत है। अरे तो यार, कोई मेहरारू तो है, घरे तो बाटे। ये कहीं मेहरारू घरे है तो का मतलब इनका भुला जाई हम? अरे यार, तो भुलाए के ना कहते ही हम। हाँ। अरे यार, इतना रात की जौन चला आया है तू? अरे रात चला आया यार भैया, हम मतलब प्रधान जी पता करे आए खाना वाना खाइस कि ना है। अरे यार, हियाँ आई है तो कौनो प्रकार के टेंशन जिन ले, समझा? जौन हम ए से जेड तक पूरा देख लेब। अरे एकदम बुला दे, बात तो कह ली। अरे यार, अंदरवा बाटी, तू तो टेंशन ले रहा था। तहाय मेहरारू, हमार मेहरारू यार। का मतलब? काहे मतलब तहाय मेहरारू यार, मतलब जान ले हमार मेहरारू भाई। तो पहले उनसे हमसे मिलवा दे बस एकदम। तू यार बाबूलाल एकदम पागल है का? तू मिलवाबे कि नाही यार? यहीं रहा, बुलावत ही। पतरका, बाबूलाल आए हैं, चला बहरवा मिल ले तनी। कहो बाबूलाल। हाँ? जब तोका कहे बहरवा रहत का करे दाबे तू अंदरवा चला आया? अरे यार, हमार मेहरारू अंदर ही है तो हम आए ना सकित का? एकर मतलब तोहका हमरे ऊपर विश्वास नाहीं ने यार। अरे विश्वास का मतलब यार, हम अपने आँखी से देख लेते ही। मतलब बहरवा आँखी से ना देखते हैं? अनियार रहा है। अनियार रहा तो वही टार्च जला देख लेते हैं। अच्छा करा तू आ गया, हमका खाना वाना खाए के मन नाहीं करत रहा है। तो खाना खाए ना उनका तो का खाबू फिर? अरे खाना खाब लेकिन मन नाहीं करत रहा, हमरो तोरे साथे खात रहे। कहो बे, खानो ना पूछबे ना भैया तू। खाना खाती नहीं ना यार, तो का करी, पूछे है। घोटुआ सब्जी बना रहा है। घोटुआ सब्जी हमका नाहीं पसंद बा। कहो प्रधान। हाँ। जब हमरे मेहरारू घोटुआ सब्जी ना पसंद आए तो ओका मटर पनीर बनवा देते हैं। कहो, ई बताओ, अपना खियावत है नून रोटी है, मटर पनीर खवाई? हैं? नून रोटी नाहीं खाती, समझा? तब का खवावत रहने हैं? पनीर उनीर बना खियावत रहन। पनीर बना के खवावत रहन। अब बन जाए यार। घोटुआ सब्जी बनवाया, कहते आज हम यहीं टिक जाई क्या यार? अरे यार बाबूलाल, जब तू हियाँ टिक जावे, तो हाँ, ऊ मेहरारू पूछे ना। नहीं, हम बताए क्या है, हम कहे हम जाते हैं नौटंकी देखे। हाँ, रुक जाते हैं। मतलब यार, तू नौटंकी देखे के बहाने लेके हियाँ है नौटंकी करे अब? हियाँ कौन नौटंकी करब यार? चला यार, जा। अच्छा यार बाबूलाल, तू रुके जा, आज ना रुक जा आज। हियाँ ना रुकी हमरे घरे में। काहे का? ना तो हम तो बताए दे फिर उनसे। भौजी से बताई देब। चला ठीक है, हम बीचे बीचे में आवत रहब, हैं? लेकिन रात में नहीं आया, दिने में आया। हाँ, ठीक है, आया। चल बे, मोहरवा दिखाई दे, कौनी पार होइ गया है। चला।